जब अपने ससुरे गए रहे पहिले पहिले, त सब लोग त भेली ह, लड्डू ह, लेड़ुआ ह, कुल खाइ लेले, लेकिन केहू गउने क रात त जनलेस नहीं। ओकरे थुआ में हमरे एक गाना याद हो गल, गउने क ढूढ़िया त सब कोई खइले, रतिया केउ न जाने न, रतिया केउ न जाने न, दुल्हा करे मोर ससतिया, रतिया केउ न जाने न, बलमू करे मोर। देखे। का हो? का हो, आ गइला मुँह उठा के? नैहरे के बखान करत हो कि हम सुख भोगी त कुछ छुए के नाई परत। अरे राम हो राम, हम अगर ना देखे होई। तक नैहरे में रहब त का सूत के खा, थोड़ा बहुत अड़वा करबा करब ना। दिनवा भर खटत हऊ, रच के हमरे के यहाँ काम पड़ जाए त कहबू बहुत काम करत ही, हाँ? अच्छा, ई बतावा, तू मुँह उठौले त चल देला है, गाड़ी में डाल लेला, गाड़ी चल देला, केथा बदे चलला, ई भी बता दे। आई है तोहे लियाई जाए बदे, उहाँ तबियत खराब बाटे। केकर तबियत खराब है? भौजी का, भौजी का, और के का? का सबका, तोरे भौजी का, तोरे भैया का, तोरे माई का, तोरे बाबू का, का ठीका लेके चलल है का? हमसे टेढ़ मत बोला। हम त न जाब। यहाँ आई के खटत हऊ, घरे ऐसा करब। फोन करबू, हम सोई है रजाई में, हम हेई करत है, ई त आँखी देख ली है। रजाई में पता नहीं का का करत होबू। रजाई में सूती, चाहे गद्दा में सूती, चाहे खेते में करी, चाहे बारी में करी, चाहे जवन जी करी, तोहसे मतलब इतना? नैहरे के बखान खूब करत हू। हम न जाब। काहे हो? का तोरे भौजी के, तोरे भैया के नौकर है का? तोरे भौजी भैया के करी का? हम केहू ठीका लेके अइला का? परिवार हमार भाई हन, काहे न चलबू? तोहार परिवार हन, हमार ना परिवार हन। ई कवन नौटंकी करत हम न जाब। चले के परे। हम न जाब। कैसे न चलबू? अरे हम न जाब। अरे, ई कवन बात है? चली तोरे भैया के गुलामी करे, मतलब हमार कोनो इज्जत नहीं बाटे? नहीं, हम न जाब। हमार कोई महत्व नहीं बा? तोहार महत्व रहो, त हम आए लेकिन तोरे भैया भौजी को जैसे न जाब। भैया भौजी, तोहार भैया भौजी का करे न बिया, तोहे कौन हम ना जाब, तोहार भौजी बीमार है, रोगई पतई है, तोहार भैया के का सब ठीका लेके चलल है? बोलत है रे? हाँ। तो बीमारी का केहू के जान के आवत है? अरे उ नौटंकी बाज है, तोहार भैया वो ऐसे है। अरे हमार इतना सीधा साधा भाई, पूरे दुनिया में केतना तोहार भाई सीधा साधा, कुल हमें पता, जितना सीधा साधा आप करे है। शांत रहा। कैसन तय बोलत है? वो अपने मेहरी के चिन्ह न कि हमार मेहर है। तब का ये सोच ले। नहीं, तो हम काहे करी? हम पूछते, हम काहे करी अपने मेहरी के लिया के देलन, हमें देलन का? करत, तब का तोरे लगे रहा यो? ए, देखा, ए, पल्ला कसी बतियाओ को, यहाँ से चल जाए। यही लात तो जा, पानी भी न पूछब। अरे, इज्जत, इज्जत हुए। हम तोहार इज्जत, हम ना, हम ना करी, तोर ले जानकारी। तो का करी तब? हाँ? हम न जाब। चले के परे, काहे ना? हम केहू का ठीका ना ले ले। ना चलबे। हम ना जाब। बीमारी में सुखे दुखे में तय न जाबे, नहीं, के लिए कि हम सब में जाब, लेकिन तोहरे भैया के नाम ठीका ले ले। जा तू। तोहरे मनई के होए। जा, हमरा मन का का है? हम वापस जात हई ना। जा, जा। जा तब। जा, हम नहीं आई। तोरे का उनका नौकर है का? उनका बिटिया का बेटवा का उनका चली हम करा? ना करब, जा। हाँ, जा। ठीक बा, लगावा ही झाड़ू लगाऊ ऐसे। हाँ, लगाई जा। हमेशा लगाऊ, हाँ। का हो? हाँ? कैसन तबीयत बा तोहार? कहाँ? सिर में दर्द बहुत ज्यादा होता है। सिर में दर्द हौ? सिर में। ई ना जौन दवाइया दई गल ना खैलू का? नहीं, हम खाए है, लेकिन सिर में का दर्द ना जाता। आजाद गल रहलन, आइलन कि अबहिन ना आल हन? अभी तो हमसे ना मिलेन है, पता ना लियाए के आवत हन, का होता का नहीं। अच्छा, अच्छा। नाहीं, कहले रहे कि बच्ची चल जाए, जौन हो जो छोटकी के लियाए आओ, और काहे से कि माइयो उतना कह धै ना पावत, हैं? माइयो के बस का ना हो, और तोहार एस तबीयत बा। हम सोचत है ले चली ना, तोहा कौनो बड़वार डॉक्टरी में दिखाई, हैं? हाँ, लिया जाओ। हे, आत का ना जात। हम का रहे जाने? हाँ, का भल भैया? आवे बदे तैयार नहीं बा, आवत नहीं बाटे। काहे, उनके माई बाबू से ना पूछला? माई बाबू से का पूछी, जेके आवे के बा उहे ताव देखा झाड़ू मारत रही, कहा करे, चल भौजी के तबीयत खराब बा एकदम। हाँ, हाँ। दुख बा, चल। हाँ? का कहले? तो हम ना जाबे, तोहरे भैया भौजी के ठीका ले है। बतावा। बहुत ऐस के बोला तो गुस्सा बहुत बड़ा रहा है, गड़िया चढ़ाई। यही दिन रात बदे बियाह शादी कई जाला कि और कथा बदे हो? हैं? तू हमरे मारे पे आए, हम ही से तोके ज्यादा दिक्कत बा। जाए दे, देखा का करबू, हैं? जाए दे भैया, हमरे मुँहे में आए, जब तोहार मेहरारू दुखे में ना आवत ह, सोचत ह कि ढंग बनाए है, तो जाए दे, छोड़ा, हमरे मरे पे आए। अब का करी, अपन वाली करा, गाड़ी लेके भाग के सुना दौड़त ही गए हैं। हाँ, नहीं, नहीं, सही भाई, गइला है, चला ठीक हो, कौनो बात नहीं, आज दुख मुसीबत हमरे ऊपर परल बा, और कौनो बात नहीं बा, ना आवत है, ना आवे, हाँ? चला जाए दा, और माई के जाए के बताए दा, माई कहाँ गइल? हाँ? माई के का बताई देबे, बताई दे माई के, सब जला हम बताई देत है। चला ठीक हो, जा बताई दे, हाँ? और सुना पहले, तो का कही जा, तोहें बड़वार कौनो हॉस्पिटल में देखाई कि? ना, कतो बड़वारे हॉस्पिटल ले चला, ई झोला छाप से हम हाँ, ई जौन है 100-50, 100-50, उ बहुत ज्यादा खाई जइहैं। और कौनो बढ़िया डॉक्टरन के देखाई के तोहार दवाई करा दे। दवाई। हाँ, ठीक होइ जाबू। और कौनो बहुत बड़ी बीमारी ना हो, हाँ? जाए दे, जे ना आवत हो, जिन आवे, हाँ? चला तोहें हम चला जौन हो, हाँ? चला, उठा, आवा, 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 चला तोहें हम कायदे से दवाई दवाई। और ई जौन है, ई रोज रोज, हाँ? तनी तनी दवाई लिया लिया, कौनो मतलब ना हो, हाँ? और देखा, ऐसा जूता मोजा कुल कायदे से पहिले रहल करा ठंडी में, और दवाई दर्पण कायदे से। लिया रहे हैं, भुला सका। और जाए दा, देखा, अब वहाँ फोनो जिन करा तू, हाँ? का करी? हाँ। सब कहत है कि तू लिया वही ना चाहत हो। नाही, सबके का, माई खुदा बताई, चला आवा, चला जाए दा। एक सबेरे के गयल ह, साँझ भइल जाता, बतावा, 4-5 बज गयल। एक तो ओकर तबीयत नहीं ठीक बाटे, गयल ह दवाई के, आ उ बस सबेरे से गयल हउवे, पता नहीं कौने रकम के लियाई के आवे, आ नहीं गयल बा, पता नहीं कुछ लफड़ा उफड़ा त नहीं कइले, का पता। का ए माई? का भैया? अच्छा, ई बताओ, अब घरे दुआरे में अपने ऐसे होई? का भयल भैया? गल ना आजाद, आजाद के मेहरारू मना कइ देहलेस। मना कइ देहे? हाँ, मना कइ देहलेस। हाँ, ओकर तबीयत खराब रहल है, कहे कि ओकर तबीयत खराब है, ऐसा ना हो कि जात रहे दवाई के लिए आइके, त यहाँ आइके बैठल बाई। त हम का करी भैया, बतावा हम। हाँ, उ त जानत है भाई, का हम शरीर हो, हाँ, बतावा हम का करब? हैं? त आजादो गल हन कतो अपन कहलन जात ही त कामे पता लगावे। हाँ। गल हन कामे पता लगावे। और विदाई नहीं कइले। ना, उन्हें ना विदा कइले। विदाई ना की अम्मा। बतावा, जब हमरे दुखे सुखे में, अब बतावा, पुरनिया मतारी तू, यार इनकर तबीयत खराब। सही बात है, रोटी बतावा, अगर मान ले आइल होत, तब खाना पीना तो बनावत टाइम से, ओके दर दवाई तो देता है, ओकर मान ला सीधा कहे जूस पानी देहले होत, ठीक रहे। तोहार भौजाई मर बिलाई जाते काहे ना। भौजाई मर बिलाई जाए? हाँ, तोहार भौजी कहा थिया कि तोहरे भौजाई भैया का ठीका लेल हई। अरे, हमारी माई। उनका सबका अथुआ ठीका लेल हई। अब भाई देखा, दुई पठौनी आई ना, तीसरका कहे है जाए दा, जा लियाई के आवा, कम से कम ओके जूस पानी त हर दिना दे दे। हाँ। अरे का उनके तकलीफ दुख ना होई, जब तू अपन आगे आगे ना देत हऊ, त पीछे कैसे मनई देई तो? बिल्कुल भाई, कैसे देई है, हाँ? त मतलब है ना, अलगौजी करावत हईन भाई भाई में। हाँ, हाँ, वो अलगौजी न होई माई, हम सबे समझ ले, भाई हमार उम्मन का ना हो। अरे भैया, मेहरारू फूक देई ना, तो ना हो, हो जाई। पिघल त जाबे करिए, आज जमाना हो। अबहीं उनके में कौनो बुरा व्यवहार ना हमारे। हाँ, अबहीं उनके में तो ना बा, लेकिन कनवा में फूकत फूकत उ अपने नइकिए माई के सुनिए। हाँ, त सही हो, देख हम त एन्ने जाती दवाई देवावे, और त देख अपन धीरे सुई लगत हो का दुनो टाइम? हाँ, दुनो टाइम सुई लगत है, यह कि आराम हो अब। आराम है? हाँ, चल अच्छा, जा, हम बनाओ ना देब खाना, जाना। हाँ, हम आवत है तब ले। हाँ? हाँ, आई जाब। नहीं, जौन तब ले अपन त गोरू चौवा देख, और तई देखे अलुआ में जौन घड़रोज बड़ा परत हन। तो अब ओके बदे का, एके पाउडर आवला महकाला, हाँ। अलुआ में छीट देता ना, चबात ना। चला ठीक है, बोल जाती हम सहरवा से ले ले आई। जा, अच्छा, दवाइयो ले ले आवा। आवा, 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 चला। दवाइयो ले ले आवा, पाउडरवा ले ले आया, जाना। हाँ, ठीक है, आवा, चला तो। हाँ, जल्दी से लेके आया। रे बाप रे बाप, बतावा, इतना दूर हम गए, हमार जरा सा भी बात नहीं समझेस, इतना दुश्मनी। हमार मेहरारू होई के जब हमार नहीं बात मानता, हे भगवान, बतावा भैया, उ सोची कि जानबूझ के ना लिया के आई। हाँ, बात के वो आजकल समझे। को आजाद? का माई? गया लाला, का भयल बिदैया के? का गया भवा रे चक्का माई? से का कि मीठा दा, ई दा, ऊ दा, इतना पैसा कौड़ी लगाई गइला, का भयल? अब का बताई माई तोके, उ नहीं आवे बदे तैयार बा। नहीं आवे बदे तैयार नहीं, कहता हम न जाबई। तब बतावा, आज ओकरे दुख परल, ओकरे मेहरी के इतना तबीयत खराब हो। जब तू सब ओके ना साथ देबा, उ तोहे ना देई, त बाकी अच्छा तोहे सबके दुइये भाई अब कौने घमंड में कहेस, का कहेस, जरा सा हमें ना समझेस, कहत आटे जौन हो हम ना जाब, हम झगड़ा कई के आवा, हम कहा ठीक बा, अगर तू नहीं चलत हऊ, तब फिर यहीं रह जाबू तू। यह जाए दे तब। अब लड़के बच्चा ना हम तो अपन वाली कह दिया भाई। और लड़के बच्चा ज्यादा अगर ई कलाकार देखावे, हाँ। तो एक ही से कह दे, फोन करके कह दे, तो ये आपन देख, हम आपन देखी। हम बियाह न करब। करके तो आपन तार झाड़ दे, देख भैया, तू आपन देखा, जब हमरे भाई के महतारी के दुखे सुखे न अइबू, हाँ। तो तोहरे का अमेरिका घरिया पी गइबू, तोहरे जर बुखार नहीं आई। बियाह न, छोड़ देब, वैसे ही रह जाई, दूसर बियाह कर लेब। फोन से तउआई के कह दे, हाँ। आवे खोत, आ जावा। हाँ। और नहीं तो आज के बाद तू आपन देखा, हम आपन, और हम तोरे सब समय बहुत मेहरारू मिली है। ठीक बा, हम लगाए के कह देत हई। हाँ। उनकर जौन हाँ, बतावा, जब उ नगद हो जाई, तो आई के का करिहैं ये? ना, सही कहत है माई। हाँ? अरे, ठीक। 4 दिन के दुख आवाला, रोज नाहीं आवत। रुक, रुक, लगावत है। हाँ, लगाओ। हेलो। हेलो। हाँ। का भल, बोला, कैसे कइ लिहू ना अपने मन का? माई यहाँ एकदम गुस्साइ गई बाटे। तो का करी, तोहार माई के हम ठीका ले लेई का? बोलत रहू ऐंठ के ना, अब हम दूसर शादी कइ लेब, तोहे हम देखाई देबै। ऐसे कैसे दूसर शादी कइ लेबा? शादी करके देखावा। अरे वैसे कइ लेब, तू हमें देखा बदे तरसा, ठीक बा? अच्छा, इतना तोरे हिम्मत आइ गल माई के चढ़ौले में, भौजी के चढ़ौले में? अरे माई भौजी के नाहीं, तोहरे करतबे पर। अब जवन मिलबे रहू, मिल चुकू। अब हमरे बदे सोचा, अब जीवन में शादी, देखा तो हम तारा औकात में नाप देली। जा, जवन तोहे उखाड़े क होइ ना, उखाड़ लू। चला ठीक है, रखा, रखा, हम खुद ही आवत ही तब बतावत ही। हमें भूल जा तू अब, तोहार होई गे, हमार तोहार। आज हम आवत हई, आज आवे के होई त आई जाऊ, नहीं त हम दूसर बियाह कई के आउब। तोहार लोगन का। हमनहू नहीं आउब। अब तोहरे गर्ज होए त आऊ, नहीं त हम दूसर बियाह कई के देखाउब। चला ठीक है, तू करा, हम आवत हई। हाँ, ठीक बा, देखत हई तोहार। ठीक बा, रहा देख माई, उनके रहइ के होए, आवे के होए त अइहीं, हाँ, और नहीं आवे के होए त कौनो बात नहीं ना, ठीक। चल, अच्छा, हम चलते हैं, काट दे फोन। चला, के जाने, फोन ताव पर ले हो ना। हाँ। ऐसा ना होए कि लुगरी उठावे और झोला भरे चल दे। ठीक, ठीक, ठीक बा माई। हाँ, चल। लुगरी उठावे चल दे। चल, ऐसे बढ़िया बात है। हाँ। कम से कम उन्हों तो समझ में आए। बेचारी के कम से कम ओकर वो शरीर से तनी ओकर थर्राइट होइ गया। अब तबीयत खराब हो तो ओके पानी दाना देवे। हाँ, जा, बताई ला उन्हें, बड़े घमंडे हैं। कहो हो, काली के पोछिल्ली इतना रुआब से ता देत हईन। आज तू जेठानी कैसे करत हऊ, काल के हमहू के करबू ऐसे, त हमार त बुढ़ाई पार होइ गयल। बुजरिन जवन दादा रेसी का चाल करतब रहे बुजरिन के कुलिन के। हाँ? अरे माई रे, ठुगुनी चमक जाता, हिम्मत नाहीं परत रहल खाना बनावे के। लेकिन कहे जाए दे, ओकर तबीयत खराब हो, बनाई देई। अब कैसे कैसे बनाए, अबे तनी बेर चली, अब भाजी वाजी काटी। हाँ, अम्मा। गोड़ धरत है। गोड़ धरत है, आई गइलू? अच्छा। ना ठेकान लगाए? कैसन ठेकान लगल, ई बतावा, हाँ? कहाँ गई? काहे ना अपने भैया के रही गइल तू, का करे आइलू? उनसे बियाह करवावत है ना, के करबे करब? केथा का बियाह करी? काहे के? काहे बियाह करी? तू बेटवा से काहे बदे कहलू कि भैया भौजी के ठीका ले ले आई? अच्छा, ई बतावा, हमरे नैहरे काम फैलल, धान उन पिटाता, का हम उनके भौजी के ठीका ले ले? हमार लोग लड़कवा जब भला तो कैले रहनी, काहे? कुछ कैले रहनी? अरे, का नेकी में मुतलू तू? कुछ ना कैले रहनी। हम नहीं। नैहरे अपन तू अकेला बियाह के अकेला संवार ले ले रहू। ना पूछ ले। हाँ। मत। तब जा नैहर घमंडे रहा तो ककरे आइलू है? आओ तो इनसे पूछा बदले। हाँ, उनके गाड़ी में औकात है, हाँ। बियाह करके दिखावा। औकात है? हाँ, दिखावा। जब तक सिधाई करे ना, तब तक सिधाई करे। कैले आवा तो आप पूछ लेला। मोटकी भैंसिया के बाई कैसे दौड़ के आई जाऊ? हाँ? करा बियाह करबा? हाँ। तो करके दिखावा। नहीं आई हो तू तब देखाई। बियाह करबा, हमारे तारू में बाहर जाम जाई, सोच ले। अरे जा तू, ऐसे मत कर, तोरे से। अब भाई मेरा का औकात ना, तो केकरे चढ़ौले में इतना चढ़ल है? केकरे चढ़ौले में? केहू के चढ़ौले पे ना चढ़ल है। चूती पिया तो लड़किया है का रे? हाँ? बताओ। तो लड़किया तोर बुद्धिया हरन भइल का ऊ के हरन भइल? ई बतावा, तू भौजी के चढ़ौले पे चढ़ल है? भौजी तो अपने जान के मारा ताटे। माई तू ना संकई है का रे? अरे हे। संकई है का? भैया है। हाँ? बीमारी केहू के पूछ के आवे, तोरे आई जाए। हाँ, अब ढेर घमंड करे है, तही में टेढ़ हो जाए। आज अगर ना आई होते, तो हम तोके छोड़ देइत, कभौ न लियाए काई। छोड़ के देखावा। हमार भैया इतना सीधा साधा। भैया सीधा है, भैया मालूम है? छुपा रुस्तम है भैया, गुलगुल साफ है, तू ना जाना। तोके बदे होई, हमारे बदे नहीं है। गाँव में ऐसा आदमी नहीं है। भैया बहुत बड़ा राजनीति है, तू ना जाना। कुछ ना है, तै का जाना थे? हाँ, केहू का ना भाई बरदान ना होला। ना, ना, हमार भैया है। मेहररुआ चाहे अलगौजी कराए दे, मेहररुआ चाहे कत्ल कराए दे, मेहररुआ भाई भाई में कभी नहीं है। अच्छा, ई बतावा। फोन गवा काहे छटक के चली गए? है ना? हाँ। देखो। अरे तो लोढ़ा ना पइया लीले बदे। अरे वही इहाँ तो लोढ़ा मिली। जाई के देवरान जेठान। हाँ। तोर बेटवा बड़ा निक्का तो लोढ़ा लीलावत। निका बदे तो तोर बाप पगड़ी धर दिया हमरे बेटवा के गोड़े पर। तोर बेटवा जाके कद हमारे गाड़ी पगड़ी मूड़े पर उतार के धर देलस। बिटियन के बाप के यह काम हउआ कि गोड़ तब वैसे निभावा बिटिया, इतना जीभ निकाल के फर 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 ना करे। चले ना है, तोरे ना। नहीं। यहाँ लड़ाई ना तब जा तू। जा, कहाँ जा रहे आइलू? काहे जाई? बियाहे के नाम लेता है, ये हम ना करब, देखी का करवा लब से करेजा फाटल, बैग उठौली, चल देले लुगारी। ना, हम काहे चले? हमार घर जब बेटवा गला भाग ना आइल। बेटवा गला शाम से आइल हो तू ना। भैया कहाँ गा हैं? हाँ, गल हन ओके दवाई के। दवाई के भैया का? देखा, लैट्रिन का मतलब भौजी का धो, भैया का धो। ये कुल करवा। ठीक से बोल। का कह दे से का जड़ दा बस भीतर आ जाए बोली। हाँ, जो खाना बनाओ। बनाई, खियाई, लेकिन वो मोटकी भैंसिया के जब से बियाली तब से तो देखत है। भैंसिया के तै नहीं कमाई खियावत है। का आदमी है, तो आदमी बती जब एक में रहबे, जब एक में रहबे, तू करे परे नहीं, हथवा तोड़ देब हम। हम पानी गरम कर जो, दवाई दे दे, भाग। आई गया इसका, है, अपन है, बस्ती बस्ता ले, भाग। भाग, भाग बुझे। भाग, यहाँ एक बैग लटकाए के चल चले हैं। अरे, कहो, बियाहे के नाव लेहला। हाँ। छनछनाई गए। अरे, लेके जाओ बैग। छनछनाई गए, इनका पसे लुगरी उठाए चल दिन। और दू चक्का लेके गईले। भाई सुन, फोनवा करा, मन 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 के भाग के नहीं, वहाँ ताव झाड़ देत रहे। अरे, दू चक्का से गइल, गयल रहला, ठाट से आइल होतिन बैठ के, हाँ। मुस्कियात कहीं तो कुछ और रंग रहल होत। अब बियाहे के नाव सुनिन, बस फाटल चल दिन। लुगरी उठाई के। चल, जाए दे। मेहरारू देख, मन जिन बढ़ाए। एकदम नहीं। जब बोला तो मैं मुँह ताक के मारे देख ले, देख ले का हाल बा। हाँ। ठीक। चल, हम और देखी नहीं, चाय बनाई को के दे, लेट होत है। आई ना, उसे चाय बनवा पहले। अब कपारे चढ़ाइबे ना, भोगबे तई। और नहीं कह दे खाना बनावे और चाय पानी ओकर सेवा करे, ओकरे कपारे तेल धरे, ओकर गोड़ दबावे। चल, आइल है ना, अब हल्लुक होइ गइली। अपना से आई के हल्लुक बनी है भोसड़ी। जो, पहले कह दे ओकर चाय बनावे। चाय बनाओ, ओकर सेवा करे। का करे लुगरी लेके आई? तोहरा सेवा कर दे, तोहरा गोड़ दबा दे। हाँ, करबू। तोहार करब, लेकिन ओकर ना करब, दया करता रह। बियाह के बैठबू त के करी, उहे करी। हम ना बियाह। नहीं, एक तू काफी, हमार मतारी जिंदा ह। हम ना तोहार उनका नाई घोड़े के तरह धूर रहिला। बहुत जने के नैहरे के घमंड देखाला, तोहार बाकी है। कदौ जन मोटकी अच्छे अच्छे कराला ना, अरे चुप। मोटकी के, मोटकी के, तू मोटकी के हाथ हाथ ले दे, ले दे। लगा था मोटकी के हाथ हाथ ओकर नजर तो ना लगा दे तारे। वही से मोटकाई धइले। तोरा आँख ओकरे शरीर पर धस गई। हाँ, बस तारी वो बड़का जो तो गुलगुल साफ है ना, वो नहीं कि तू जैसे अथुआ करे। जितना बड़का लड़किया से रही सो ना, वैसन दुनिया के गाँव में लड़किया न होई है जो। तब जरूरी मुँह मार के तबे ताहू बतिया वो दे मार कर लेत है। ना बात ऐसे खर खर होत मारत मुँहे मुँहे, बस दाँत भितराई के पेटे में चला जात, तब तोहरे बात नहीं आवत। जल्लू, आज हमार बेटवा सीधा ही नाता, बड़कू बड़कू लेके मुँह उठाए है। नीचे के गाँव के नीचे होलिन, हैं? रहीस रहीसे के घरे होले। नीच खाजरी कहाँ से लियाई के अगुआ फुकौना लियाई के कराई दे हमरे बेटवा के कि हमारे ओकर नाम खराब करके धई देता। माई चुप रहे, कुछ हमारे कमी रहा जो ओकर मुहवा तेज चलता है। सारी कमी तो मनसेधू होवे करा। हाँ, ओकर मुहवा जौन नीक कहन हमार गुड़िया है, प्यार करत है। इतना तो प्यार है तो हित काय दे। इतना तेज आवाजिया जौन निकला तो उ हमारा ही कमी है। अब बात सही है। हाँ। लगमियत कस देले होता तो आवाज नहीं रहे। शुरुए से चाप नहीं चढ़ावा, शुरुए से ओकर मन बढ़ा अब गनीमत हो, अब कि भाई लुगरी उठाई काइल हो ना। हाँ। अब तनी डेराई, अब उही के कसत जाबा, कसत जाबा, कसत जाबा ना, ऑटोमेटिक नहीं, नहीं, अब एकदम, एकदम। और जब इतना से इतना जीभ निकला, आवाज निकला ना, हाँ, जवन तब कहीं भोगबा। जैसे कहीं। भाई परिवार बन, आज एक में पटत हो बान, कल के अलगाई जाइए, त भोगा तू। जेकर पाप, ओकर बाप। आओ, आओ माई, चल जाए। जल्ला, नहीं तो कर सौटिक लिया। बता, हमारे देवरान आए गए तो ना बढ़िया देवरान। का हो? का? का करते हो? अरे का करते, आज हमके बहुत आराम बा। अरे तब ले गेल है बड़वार हॉस्पिटल त आराम न होई? बड़वार हॉस्पिटल ना, हमारे देवरनिया आए गए है, चाय बनाए के दिए, अरे कपारे पे देवरनिया तेल। आइल है, वह आजाद जौन हो कहले से कि फोन कैले रहल। हाँ। हमें बतावत रहन आजाद, कहलन कि ऐसन हो ना कि नहीं अइबी, हम जात हई दूसर बियाह करे। अच्छा, हैं? तबे ओकरे बाद आई देखा, ना। भागल फराल चली अइलिन, चला जाए द, उन्हों के घर दुआर है भाई, यही हो कि आइ गइलिन, इज्जत पानी बच गइल, अब जाए द देखा, जौन कैलिन तौन कैलिन, लेकिन अब्बो से अब मिलजुल के रहे। कुछ नहीं, अब जाए द, जौन पुरानी बात जौन भल, तौन भल, पुरानी बात हाँ, मिट्टी डाला। हाँ। और इतना सेवा की ना कि पूछा जिन। नहीं, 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 सेवा बहुत सेवा की ना, चाय पानी हर चीज लिया के देना। और अरे, तो पूछा संसवा लग गल ना। हाँ, यह कि रौकी आजाद एकदम शासन हाँ, टाइट तो किए सही हैं। बात है कि आदमी के शासन, शासने होला। हाँ। हैं, लाइन पे आई गइले, लेकिन देखा जाए तो तोहूँ अब टुटका बतुआ जैसे उटका पुरान जिन करे। अरे बोलबे न करब, जब इतना उ करत है तो हम बोलब। आपन कायदे से सेवा सत्कार करवावा और 10 दिन में तोहूँ टन टन हो जाबू। हैं? जब हम सारे साथे साथे कुछ करे तो हमहू कुछ करब ना। हाँ, हाँ, अरे जौन तोसे हो सके उतने करल करा। हाँ। हैं? ठीक है? ठीक, ठीक। चला, तब आराम करा। हाँ। या चली हमहू चलबू? हाँ, चला, हम घर ही में चली, हम। चला, आवा। आवा, नहा ले। आवत है।